का यार, भरोसे सदिये कइले है यार, बतउबो ना भैया। का बताई यार, जब से शादी करे हमार माँ रूठी। अरे लड्डूयो नहीं खियाया। लड्डू का खियाई? का भवा? हमार जब से शादी करे माँ रूठी है यार, का बताई। अरे तो सब मारे तो हम मारे थे। चलो, क्या का? अच्छा, भौजी के साथे बेडा उडा हिलाया कि ना? का हिलाओ भैया, छुए के नहीं पाए। आए जाई, हम छुई आई का? ज्यादा पगलाई न करा कर, समझे कि ना? आए भौजी के छुए के बात ना करे, बेडा छुए के बात करे। अच्छा। इतना हड़का करे। कितना टाइम भवा यार? 10 बज गया है। तो आवा चली यार। चला। चली देखी खाना वाना बनाए हैं कि ना। चला हो, हमहू चली, तू चला। चला। घुंघटवा हमरे का उठाई का? अबहीं एक चप्पल मारब ना। का एक चप्पल मारी है? खनवा बनाऊ कि ना है तू? हाँ, बनाए ही, जा चाप ले। आज काम वाम ना करे जाब। जिन न करते आपन नाम। का रे, बहिर होई रोई की है का? अही रही तो जा दूसर ढूंढ ले। सहिए बहिर है का? रुका देखी। अरे राम रे, ई मेहरारू कहाँ तक मनसेधू गए। यहीं अब बैठी रहो, कहूँ जाए जिन, समझे कि नहीं? का तोहरे मन का ही का? पता नहीं केस मेहरारू दे हमका, भगवान हमका छुए तक ना दे। चलते यहीं बैठे। अरे शादी हमार कराऊ ए माई, पता नहीं काहे हमका छुए नहीं देत है। का हो भैया, बहुत सैड गाना गावत हा तू। का बताई? का भुआ? का फिर दूसर मेहरारू लावत हा का? हमारे वैसे दिमाग खराब है, तू ऊपर से और दिमाग खराब करता है। जौन बतिया बतावे खातिर ना रहे, उ तो भुलाइन जात रहे। कौन बतिया? तू तो पापा बन गया। कैसे हम पापा बन गए? तोरे भाग लड़किया भा है। गदेला उनके बहू, हम काहे पापा बना? अरे बनबे बड़का पापा। ई बन सकी थी, लेकिन हमारे कैसे? अब जाते हैं सरपंच के लगे, हम अपन पूरी कहानी उनसे बताउब बस। हमारे सब मजबूरी तुहिन बताया। अरे हम तो आई है यार, काहे तू टेंशन लेता है? सरपंच साहब, का भा? इनका समाधान करा। का भा? इन मेहरारू लंदन से लाया है। लंदन। बहुत ज्यादा ना बना करो, समझे कि ना? हाँ, एकदम इनका परेशान कर दिया है। पहले ही बता तो सो, काहे आपस में लड़ता है, जौन बात है ओका बतावा। उहे इनका सरपंच साहब, हम यही बिना लिया का है, हम ज्यादा प्रेम बोल ना पाओ। अरे सरपंच साहब, अगर हमका पता होत इनके मेहरारू इतनी यहाँ ना हो तो हम बियाह कइ ली। तो बिना लाए आई हम यहाँ। तू सबे यार आपस में लड़ता, जा आपस में समाधान अपन नहीं सरपंच साहब, हमका ई दलदल से निकाल दे बस। अच्छा चलो बैठे, निकालत है। सरपंच साहब, एक ही और बात क्या है? का? इनके मेहररुआ कहे हम कबाड़ी से भाग गए। अरे, अरे, कबाड़ी से कोनो काम है? तू सबे तो यार, यार भाई, हम जान लाते से मार दे, मन समझत नहीं। तू सबे आपस में लड़ता, हम जाती जा। नहीं सरपंच साहब, नहीं, ए सरपंच साहब, ए सरपंच, सरपंच साहब। भाग, भोसड़ी। जा सरपंच, जा, तोका कुछ ना कहें। वीडियो लाइक करें, सब्सक्राइब करें, सभी ग्रुप में शेयर करें। अरे भैया, लाइक कोई करबे तबे तक वो बढ़ब, तबे तो एक नवा नवा वीडियो लाउब। अब भैया, एनहन दुल्हा, एनहन दुल्हन, एनहन सरपंच, लास्ट में इनका जौन गरियाए रहे, हमारी इनका दोस्त। अरे भैया, प्रतापगढ़ वाले के बढ़उबे आगे तबे तो बढ़ी हैं। भैया, जिलवा वाले का गोत करबे कुछ। अंगूठवा ऐसे छूब्या, भैया, जेका पसंद आए, हाँ, सही कहा था। हाँ, सही कहा था। नाहीं तो कौनो दिक्कत ना है भैया। हाँ, भैया। हर हर महादेव भैया।